एक जगह एक शब्द आवत है, बिलग। बहुत आसान मेर के शब्द है। अलगा बिलगी होइगे, बंटवारा होइगे। बिलग माने यह समझत है कि अलग होइगे सब, टूटि गए, बिखरि गए, यह कुल बिलग के अर्थ होए। लेकिन बिलग के एक अर्थ अवधी मा और है, और अवधिये मा काहे है, वो तो ब्रजो मा है, वो बहुत दूर दूर तक फैला है वो बिलग। वह बिलग के अर्थ अलग है। तो एक बिलग तो अलग होव है, जौन आवत है कि उपजहिं एक संग जग माही, कि हालांकि दुनिया मा, ई बालकांड मा गोसाई जी कहत हैं कि दुनिया मा जलज जोंक जिमि गुन बिलगाही, कि कमल और जोंक दोनों तालय मा होत हैं, लेकिन उनके गुण उन्हें अलग अलग कइ देत हैं। तो उपजहिं एक संग जग माही, दुनिया में चाहे तो एक्के मेर आओ, सब एक्के मेर आवत है, लेकिन तुहार गुण काव है, वो तुहें अलग कइ दी दूसरे से। कि जलज जोंक जिमि गुन बिलगाही। और बालकांड में एक जगह कहत हैं, जे गुण रहित सगुन सोई कैसे, कि जेकरे कोनो गुणे नाय है, जे गुण रहित है, वो सगुण कैसे है? और जल हिम उपल बिलग नहीं जैसे, कि तू ई कहो कि पानी और बर्फ, जल हिम उपल, उपला उ जौन गिरत है ऊपर से पानी के साथे कबो कबो, ओला जेका कहत। तो पानी, ओला और ई बर्फ, ई अलग कैसे हो सकत है? जे सगुण, जेकरे कोनो गुणे नाहीं है, वो सगुण कैसे हो सकत है?